चाबि देबू अखियम का? अरे नाही छोटकी। परछ लीही दुलहिन आपन ना, परछ लीही दुलहिन आपन ना। तनी हिम थूक दा, थूक दा, नजर ओजर हिम होई, थूक दा, हाँ। हे भगवान, जवन भूत परेत के साया होए नवरातन में पतोह आए बा, कुल बहि जाई ही पानी के साथे साथ। जय भगवान, जय डीह बाबा। हाँ। ऐसन दुलहिन नहीं देखे अभी तक, जिया करे धका धक। अरे बाबा, कैसे बतियावत रही, उते मोबाइल हटाइ दिया। अरे अम्मा, हमार का बोलते, मम्मी रही उनकर, ये अम्मा, उनकर तबीयत खराब, हमरे मम्मी जानू। हाँ। तो हम अच्छा, रे, निपुर जइहे तोर माई निकले रही, आए दिन माई माई कई पहुंची रहा थी हरदम। अरे बाप रे बाप, ई तो का बताई, उल्टी पलटी इतना अब्बे होत बा। कब तो हमार बुढ़िया देखत त ना बा, अगर देख लेई तो एकदम बवाल होइ जाई मारे। अब हम का करी, हमरे समझ में ना आवत बा कुछ। अरे मोरे राम, बाबा, इतना काम धंधा करे क हउवे, काउ बताई। एक्खे हमरे पतोह बा ना, कउनो काम के बा नाई। इही दिने राती खातिर बियाह करे रहे, तनी साथे साथे हमार हाथ बटाई। हाँ, लेकिन ओके त उही भीतर एक टिकरी पोई लेत हो, उही में पूरा दिन बिताई देत बा। काउ करी, एक्खे और बियाह करे बाटी। देखा ओन my कैसे निकलत हिन, ओन साथ देथिन कि ओनहु है, छटक्कई मके हैं, छटक्कई मरी हैं। हाँ, काउ कहे, बतावा, अगर चली आए होती साथे साथे, थोड़ थाड़ हम निराइत, थोड़ थाड़ ओन निरौतिन, सैरात ना फटाफट खेत साफ होइ जात। सज्जे बतिया छोड़े बाटे हमार कोहड़ा। अबे भतार कमाए के देत हो ना, बहुत निक लागता। जब बुढ़ाए जइहैं ना, तब समझ में आई। ए बहिनी, आज के डेट में रुपये के बिना इज्जत नाई बाटे, चाहे बूढ़ रहे चाहे जवान, जब तक जांगर पैरुख बना बा, सब पूछी। हाँ, काउ कही, ओकर माई तक ऊपर पड़ जाए, ओकर धुआं लग जाए, ओकर जांगरे में, ओकर शरीर में। हाँ, काउ कही, हाँ, जैसे बुढ़ौती में हमार सतावत हइन, हम्मे बुढ़ौती हमार नरक करे हइन ना, उनका जवानी नरक होइ जाए। हाँ, जवानी में उनके घुन पकड़ ले, उठ न पावे। जैसे बेटवा के हमरे अउतई मोहनी मंतर कई के लपेट के अपने अचरा में घूमत हइन ना, वैसे ऐसन बुरा दशा उनकर होई ना छिनरव के कि उनके रोए आस न आई। एक जने आवत है ना, अवैया हैं दो चार दिन में, देखी उनकर का लीला बा। अबहीं त नई नई आए रहन, खूब हमार गोड़ ओड़ दबावत रहन, सेवा करत रहन। और जब से गहन भतार काटब, एक दाई अम्मा के लगे फोन नाई लगाइन। हाँ, यही रहाई के कुल ऐसे लालची होथिन पतोहिए भतरा काटिन। जवैया रहे अपने बहिनी औरे, पर हमरे बुढ़वा दहिया रखनाती जवन बाटे, ओके त हम कत्तौ जाई न, घर ही रहे ओकरे आँखी के सामने। उ भले चार दुआरे आपन इहाँ उहाँ गाँड़ पटके, इहाँ उहाँ धइ रही चूतर आपन। हाँ, आय बा जांगर पैरुख बना रही त कुल ठीक बा, ना जांगर पैरुख बना रही ना त केहू सहारा बनी ना। चली तनी पानी वानी पी लई। बतावा ना कहेस पानी एक आध घोट लेके चल चली, हैं? पियासी होई हमार बुढ़िया खेते में, ई लुगरियो छिनरी छुटी जात बाटे। ई बुढ़वा नैहरा के नाती आ जावे ना, दुई चार ठे मैक्सी मंगवाए उहे पहिने। कवन लाज, जब हमरे आगे उ बिटिहनी बनी बा, त का हम इतना लटक छोड़ो, काहे जवान ही बाटी बहिन। का बताई, हमार बुढ़िया के इतनी आदत खराब, इतनी न खाना खाई न पानी, बस खाली चाय पी ले और एक ठे रोटी खाई ले, तब से इनके घरे उनके घरे बस जाए के खाली पता नहीं का का बतियावत है। अब देखा उनके ना समझ में आए, लावा खाना खाई, आज जाए दे तनी अपने मम्मी के यहाँ लगा फोन बतियाई ली। हेलो, हाँ माई, पा लागी। और बतावा, तबीयत पानी कैसे बा? का माई हरदम हरदम कहा तू आओ बहिनी, आओ बहिनी, का आई? चला अच्छा ठीक बा माई, हम अपने बुढ़िया से पूछी थे ना। अबहिन तो बाटिन ना, काजनी के हर काजनी कौने घरे गहिन देखात ना है। आओ बहिन बाटिन ना है। आज हमार बुढ़िया आवत, अपने बुढ़िया से पूछ लेब ना, तब आई। जाना तू नाई, हमार बुढ़िया के, अबहीं तक हमरे बुढ़िया के मलिकाना चलत है। अबहीं तो उ जब कही हाँ, तबहीं तो हाँ बा, अगर कहि देई नाही, तो कौनो बात ना बा। चल अच्छा माई, अब बूढ़ा से हमने पूछ लेबे, तब फोन करबे ना। हाँ, ठीक बा, ठीक बा, ठीक बा। अरे राम हो, अरे राम। बैठी हऊ, लाज शरम नाहीं लागत, आय? बूढ़ पुरनिया खेते में अकेले गाड़ दर्रता, लेकिन तोहे लाज ना लागत हौ। अरे अम्मा, हाँ, उनके कि पानी वानी लेके चली, होनके होनके का, होनके होनके करे है रे? अरे हाँ, उनके पिंटू के घर गए है के पूछ के आए है के, और हाँ, जौन छोटकू ना है, छोटकू घरे गए हैं, पूछ के आए हैं, हाँ। पता ही ना बाटे। तोहे ऐसे कहा हमें चार दुआरे घूमे के बड़ा मजा आवत है। गरहू पूछे घुमक्कड़ा मारे गरहू, आय? नाही अम्मा, जवन अब समझा, लेकिन गरहू बहि गरहू, एकदम बहि गरहू। आँखी से एकदम उतरी जात हऊ तू बेरो बेर। अभी बता, कैसे बतियावत रही, उते मोबाइल हटाए दिया। अरे अम्मा, हमार का बोलते मम्मी रही उनकर, ये अम्मा, उनकर तबीयत खराब, हमरे मम्मी जानू। हाँ। तो हम अच्छा, दे, निपुर जइहे तोर माई निकल रही, आए दिन माई, माई कहीं पहुंची रहा थी हरदम। और काहे तो वहीं मर जातू। कम से कम हाँ, हाँ, काहे ना, अबे हम जिया जानी, अबे हम पोती पोता अपन खेलाई, अबे दुनिया देखब तब जाई। तो हमरा मइयो के पोती पोता हम लोग खेलावे तो तुम्हें काहे जलन हो? अच्छा, अम्मा कुल बात छोड़ा जानू। हाँ। तब का कहत हऊ, हम चल जाई? करे पागल हई त अब्बे जाबी बताओ, हम कैसे रोटी पानी बनाइब और इतना दिक्कत होत, हम बाहर में ना कई पावत हई, अरे भीतर कैसे बनाइब, कैसे खेत कियारी देखब। अबे बिहान परसों छुटकी आवत बाटे, आए, नई नई दुलहिन आवत बाटे, चली जाबी, उ कहीं का सोची कि अउते हमार जेठान चली गए हैं। अरे अम्मा, हंसी खुशी से जाइत ना त कौनो बात ना। अब बताओ, हमार मम्मी बूढ़ पुरनिया, हमार माई बाटे, अगर का हो जात है तब। कई दिन में आईबी? चला, का बोलते, 2-3 दिन तो लगबे करी, 2-3 दिन में आ जाब अम्मा, सच्ची में। 2 दिन से ज्यादा ना रहे बाटे, हाँ। काहे से दुनिया देश का कही कि छोटकी आज तो बड़की भगा दिन, अबे हाँ, ई तो हम अबे ओकरे हाथे मेहंदी ना छूटा रही। अब इतना देख जाता है, दहेज सहेज पाए बाटे, अबे दुनिया देश काउ कही, और उहो बिहान के कही कि हम आवते हमार जेठान चली गए नैहरे। अब हम कह देब ओकरे माई तबीयत खराब रहा, तब उ चली गए, लेकिन 2 दिन से ज्यादा जिन लगाई, चली। अम्मा, हमहू आई जाबे ना, तो बिहान के हमहू काय चुप, दे। का बनाए है खाना में? का बनाए हुए, कोहड़ा लाए, कोहड़ा लाए रही की? कोहड़ा के सब्जी बाटे और चावल। जब से खेते में सब्जी भा बाटे ना, तब से उहै सब्जी, उहै सब्जी खात खात एकदम हमार ना जीव खिसियाइ गया बाटे। अरे अम्मा, भुजिया बनाए के तनी पचफोरन डाल के तड़का उड़का लगा के बनाई। हाँ, वैसे तई जैसे है ना, भगवान जाने का बताई, लेकिन खाना बहुत टेस्टी बनावत है। तोहरे हथवा में जादू बाटे। हाँ? चला, अच्छा, जाइए, अब अम्मा खाना लेके आई। हाँ, जो खनवा लेके आओ जी। अब का कहा? रहा जो खनवा निकाल के धर दे, जो तैयार हो, बस ये पकड़ ले, चली जो, जो। चलो, ठीक। हाँ, चली जो। कौने फोन आवत है, फिर दे। अरे, कौन बा? हाँ, जा। अले, ले, ले, बतियाओ, हमें लगत है कौनो फंसी है ऐसे का? नहीं अम्मा, ई राउर नंबर बाटे, राउर नंबर। अच्छा, राउर नंबर है, जो। हाँ, जात है। देख, उल्टा सीधा काम जिन करी, जो, जो, जल्दी जो, तैयार हो। हाँ, उल्टा सीधा देख काम जिन करी, ना है हमरे बेटवा के तो जिंदगी ना रखो जाए। आए, हमार गुलरी यस फूल यस हमार बेटवा बाटे, इतना मानत है, प्यार करत है। वैसे जिग जमाना खराब चलत, चार चार लड़की के माई, लड़का के माई भाग जात है। ते बिटिनियन के भाई का अथुआ बाटे भैया, का कहबे करी जाए दो इसे। अब भाई वैसे कुछ देखत नहीं। तनी आराम कैली, कर ली, सोच कैली। बिहान अवैया हम पतोहिया हमार आई जाई तब चानी हवे। लई दे गई। का बताई नदिया गाड़ा कहाँ लाइक फंसाई देहन, कितना दूर जंगल झाड़ी बा। चाची आई गई। अरे चाची आई गई, चाची आई गई। अब बहन कितना दूरी बा बहनी घर है? हे बाटे तो। अरे चाची, चाची करे हऊ, एक रोड ना निकलवाई सकत हऊ दुआरे तक, वहीं लिया गाड़ी खड़ा कर दे, पैदल लिया के रेले बाटू एकदम। तो चाची हो, हमार चाचा प्रधान है कि मंत्री है? प्रधान है कि मंत्री है? चला, एकदम जंगल झाड़ी में लिया के चलत हूँ, चला। कहो बच्ची, तोहर दादी कहाँ है यार? तोहे भेज दी नाने भी, अपने ना आई पावत रही। दादी घर में। अंडा देत हईन का घरा में? अंडा दे जाते हैं इंसान। जो लागत बा तेजे ही बोले में खा तो अंडा दे जात हईन का इंसान? इतनी बड़ी पिल्ली भरे के इन्हें कुल पता बा। अच्छा जा लिया के आओ, नहीं तो हम फेंक फाक दे चुनरी चुनरा जानू ना है। कैसे फेंक देबो? हमार चाची हौ ना फेंकबो। चाची हौ ना फेंकबू। गर्मी लागत बा जानू ना है। पता न कहाँ बुढ़ना मर गया है। जा लिया के आओ, बुलाओ अपने माई की, नहीं तो हम फेंक फाक दे। बुलाओ, चले आ घरे में। चल तू काहे ना थक गऊ का, मोटी जैसे हाथी जैसे शरीर ले हो। हाथी जैसे शरीर ले, हाथी जैसे तो तोहरे पर के चली का? ऐसा हम कहीं डोले डाले ना है, पता न कहाँ बुढ़िया माई के, अंडा देत बा का बुढ़िया घर में? अंडा इंसान देखे जैसे। अरे माई रे। आराम से, आराम से, आराम से, आराम। कभी का ऊसर खाबर बारे कौने घरे लिए। छोटकी, मुँह खोल ले तू तने, गर्मी होत होई। चलो ठीक है बेटी, अच्छा बुलाओ दादी जल्दी। हाँ, बुलाओ तो। ए दादी, दादी हो। नू ना, एकदम दिमाग चाट के रख दे हैं। का बहिनी, का दुलहिन हमार गुस्सात हऊ, आवत त रहे पगलऊ हम। बेलना से पहिले परछन उतारत है ताकि अच्छे से बेलना चलावा तू खूब। हाँ, गोले गोल रोटी बनाए बनाए खियावा। चाबि देबू अखियम का? अरे नाही छोटकी, परछली दुलहिन आपन ना, परछली दुलहिन आपन ना। तनी हिम थूक दा, थूक दा, नजर ओजर हिम होई, थूक दा, हाँ। हे भगवान, जवन भूत प्रेत के साया होए नवरातन में पतोह आए बा, कुल बहि जाई ही पानी के साथे साथ। जय भगवान, जय डीह बाबा। हाँ। ऐसन दुलहिन नहीं देखे अभी तक, जिया करे धका धक। अरे देखो अम्मा, चापू दी नखिया में। अरे ना चापब रे दुलहिनिया, हमें हल्के में लेत है का? परछै ले, अच्छे से परछै दे। कैसे परछिया था, भुलाउ जात है हम। ऐसन पतोह नहीं देखे अभी तक, जिया करे धका धक। नजर गुजर टूट मिट जाए। चल बहिनी, चल, चल दुलहिनिया, चल, हमरे घरे में जोर होइ जाई, आंगन में। चाप के गिराए दी तू। ए दुलहिनिया, एक बात बताई, जैसे हम तोके इतना हंसी खुशी से उतारत है ना, वैसे हमें अगले महीना में दादी बनाई दी, जानी? हाँ, हम चल, ठीक। सोहर गवाई, चल, चल। अगले महीने में का? अम्मा कहाँ, अब्बे तोहे दादी बनाई दी हैं। आय? अब्बे दादी बनाई देबी? नहीं, अबे हमार बेटउआ ना बा, जब आई जाई ना, एक महीना में हमें दादी बनाई दी। हाँ। होई गवाई के दे दी, हम खिलाई, चल। चल। अरे बाप रे बाप, ई त का बताई, उल्टी पलटी इतना अब्बे से होत बा, कब तो हमार बुढ़िया देखत त ना बा, अगर देख लेई त एकदम बवाल होइ जाई। हे दुलहिन, दुलहिन, ई हमार छोटकी दुलहिनिया पता न कहाँ निकली गई। आय बतावा, अबहीं एके घरे में से कहे रहे बाहरे जिन जाई अबहीं तै। जवन घटी बढ़ी तै हमसे मांगी, हम लाई लाई खरीद खरीद देब। लेकिन पता न कहाँ ई निकली गई, देखात नाई बा। हाँ, बतावा, इहा बेटा मुँहे निकली का? पोतिया माई लगत लौकत बाटे, लगत पोतिया हमार खेते कियारी लिया के बा का। फंडास, फंडास। है ना, ती गाड़ू कहे रहे अपने बुढ़ऊ के कि लैटरिन बनवाए दे, लैटरिन बनवाए दे। पर सुने नाय, हमार त बतिये सबके मिर्चा लागत है। बतावा, दुलहिन बलहिन होई के लैटरिन नाय बा, खेतन जाए के पड़ी ना। जने कहे रहे 2 दिन में आई जा, 2 दिन से आज 4 दिन होई के, अबहीं तक ना फोन लगाई और ना आई। देखा आवत ही कि नाय, एक महीना बाद आई है ना, जौने हाथे गोड़े आई है, वही हाथे गोड़े लौटवाई दे। जाई देखी पहले हमार छोटकी पतोहिया कहाँ गई, हमें लगत खेते का बाटे का। चली देखी पोतिया लिया के होई खेते में। अरे बड़का, का करे चली आओ? खुश रहा, खुश रहा, खुश रहा। का करे चली आओ? आय जिन आए हो तू, आज अबहीं तहार 2 दिन भा है। आय बतावा, हम कितना परेशान है, रोटी पानी बनावत बनावत जना छोटकी आए एक दिन, ओकर 2 दिन से तबीयतिये खराब बा, पर नहीं ओकरे पेटवा में गैस वैस बना रहा। हे अम्मा, सुनो ना। हाँ। बताई, ओहरन ना उ शाहगंज वाला रस्तवा चक्का जाम रहा है के 2 दिन। अच्छा, 2 दिन चक्का जाम है ये। हाँ। तोहार चक्का ना जाम भया? नहीं तो भैया ये पता करन तो कहेन चक्का जाम बाटे, हाँ। रहे दा आज जाए के। तबे ना हो, तब हम तैयार रहे, आवत रहे। अच्छा करी, चली आई। हाँ। और सुन, हाँ। जो घरे में खाना वाना होई खाए ले, तारी हम खेते होई के आवत है ना। ठीक है। हाँ, जो, जो। काऊ बनाओ ना बा। आ जो देख छोटकी काऊ बनाए बाटे आज हम। भाई, अबे खाए ना है, चूल्ही में गा ना है, जो। चला, जा। जो, दुई ठे पतोह हैं जाना। ठीक है, बाटी ना अपन, अब एक बेला ई पोई, एक बेला ऊ पोई। दोनों मिली अपन मिल बांट के करिए, हमार जीव छूट जाई। तनी चली देखी कहाँ बा छोटकी। हेलो, हाँ, कहाँ बाटा? घरे है? अच्छे, देखा, तोहसे कहत रहे कि मतलब, इतना बड़ा विश्वासघात कइले है, तोहसे कहत रहे, तू माना ना है। हाँ, तब का? कहा नाही, कुछ ना होई, कुछ ना होई रानी, कुछ ना होई, कुछ ना होई रानी, भर देहा पानी ने। हाँ, हम कुछ ना जानी, जाने, अटक के बाद देखात ना है। अब एको दाईं फोनो ना करते, नहीं तो ऐसे जब मुँह रहत रहे, एकदम चापे चापे रहत रहे हमार फोन। एक दाईं ना उठे, दुई दाईं, तीन दाईं, चार दाईं, पाँच दाईं, चापे रहत रहे, दसन दाईं। अब जब से यहाँ है, एको दाईं फोन ना लगावत है। अब अटक के बना, अब का करे, फोन लगाइबा। हाँ। घरे रहा चाहे दुआरे नदी गाड़ू, तू आवा, हम ना कुछ, हमें चाहे जैसे दर्द दवाई लेके आवा, और नहीं तो अगर ऐसन कुछ होइगा ना, देखा हम बवाल मचाई देब भाई तुम्हें। हाँ, कैसन का बवाल? हमसे देखा सफाई जिन, पालिश जिन मारा, जानंग ना है, सीधे आवा। अगर बतावा ऐसन कुछ होई जे, इतना निक के हमार घर बा, इतना निक हमार मनसेधू बा, बतावा हम कहाँ न घरे के रहब न घाटे के रहब। अब सब जान जाई हम कहाँ मुँह देखाई। नाहीं, हम कुछ ना जानते। अगर न मनबा ऐसे हम जाई चोरी चोरी केस कइ देब महिला मंडल से। हाँ, नहीं तो आवा। हम ना जाई नदी गाड़ू, तू हमें चाहे जैसे लेके आवा। अब हमारे एकदम माना ना है, कहत रहे नदी गाड़ू, फोनवा काट देस, काट के फिर लगाई। बिजी बतावत बा, कहाँ इतनी जल्दी व्यस्त होई जो नदिया गाड़ा? लागत बा नदी गाड़ा ब्लैक लिस्ट में डाल दे नंबरवा का। मोरे माई, अब हम काव करी? अरे राम रे राम, हम काव करी? हमरे समझ में ना आवत बा कुछ। अरे बाप रे बाप, हम कतौ ना रहे, अब हम काव करी? हमरे समझ में ना आवत बा कुछ। दुलहिन, ए दुलहिन, कैसन तैं यहाँ बैठी है छोटकी? का भय, कैसन रोवत है? अरे अम्मा, कुछ बात है कि का? अम्मा, कुछ ना। का भय रे, का भय छोटकी? छोटकी? अरे अम्मा, आय हमार ढक्कन ये फूट गया, का भय बताओ? अरे अम्मा, पहले तू हमार कसम खा के इनसे ना बताइबू? नहीं, ना बताई, बताओ, हम कुल वैसे सुन लेहे बाटी। ते बताओ जिन, हम कुल सुने है। अब बताओ का करी हम, बताओ। हे अम्मा, तू सुन ले, हमें जिए के अधिकार ना बा, हम मर जाब जानू, हम पागल है, मर जाबी, काऊ मरबी? अब जाए दे, गलती करही है। आजकल नदी गाड़न के ऊपर विश्वास करे लायक बा? अब जाए दे, हम छोड़ौती कराए देते, अब हम अपने बेटवा के लगे लेकिन रखब न तूहैं। बताओ, तू इतना हमरे बेटवा के साथ विश्वासघात करू? हमरे बेटवा में कवन कमी रहा? हमार बेटवा तो प्यार ना करत रहा, तो खुश ना कइ पावत रहा, जौन दूसरे से बतियावल। वो हमें कुकुर बहलाए रहा। अब का करी बतावा? अब देखा, कुछ कहा सुने में बा नाय दुलहिन जानू। अब हम छोड़ौती कराए देते, जा अपने नैहर, वहीं अपने आशिक के साथे चपका। हमरे बेटवा के जिंदगी खराब होई के। हाँ, हम सोचे ना रहे कि ऐसन होई जाई। सही कहा, तो हम कत्थो लायक ना, हमार जिए के अधिकार ना हो, मरबे हमार ठीक है। हाँ, मर जाबू, मर जाबू, मरा जिया जिन, अब जौन गलती करे हो, का करबे करी, हम का करी? अब छोड़ौती ये करावे में भल बा, अब छोड़ौती कराए देब, हम आपन बेटवा के दूसर बियाह करब। हे अम्मा, गलती हो गई, हमें माफ कर दे। अब हम ऐसन गलती करियो न करब। बतावा, तोरे माई खाते, कहाँ कसम अम्मा? हमार कसम का खात हऊ? अब तोहरे माई बाप के तक ही बात जाई। हे अम्मा, मोर अम्मा, हमरे मम्मी पापा के जिन बताऊ ना, जीती जी उन लोग मर गई। सबके अपने बिटिया से बहुत बड़ा आस रहा था जानू। अब आस रहा, लेकिन निराश कर दू ना उन्हें सबके। अगर ई बतिया सुनिहैं, काउ बीती उनके सबके दिला पे? हाँ अम्मा, हमसे गलती होई गई। बतावा, तोहार माई बाप काउ सोचिहैं, कवन मुँह लेके दुनिया में जीहैं? बतावा, ई बतिया अगर पता चली, बतावा हम का करी? अम्मा, तोहू औरत हऊ, कबो हमने नाई रही होबू। औरत ना, हम छक्का है जैसे लागत, हमहू औरते है, का करी? अरे अम्मा, बतावा। काहे हमार बतिया सुन ले तू। का बोला? अम्मा, का कही थे, हमें अपन बिटिया समझ के माफ कर दे, हम ऐसन गलती कहियो न करब। अरे, ई छोट मोट गलती ना करे, बहुत बड़ी गलती है। अब जान ला, अब तू माई वाला बात एकदम बिटिया वाला कह दू, अब बिटिया समझ के जान ला, तो अब तो अपन डालत है, लेकिन तू हमार सौगंध खा, आज के बाद उ लड़का से कब्बो न बतियाइबू। कबो न बतियाई, कबो न बतियाई। हाँ, कब्बो। कान पकड़त है, कबो न कब्बो बतियाइबू ना। ना। और जेठानिया के जिन बताऊ ना, जानते हो, देवरान जेठान केहू खोतिन ना, सबका देवरान जेठान उहे बिहान के ताना मारी जानू। अब चला, गलती त करही हो, बेटवा से आवे से पहले रफा दफा ई कुल काम करी। अब दवाई दर्पण हम मंगाई तोहे दे देब, टेंशन मत ल जानू। ठीक बा अम्मा। और लेकिन आज के बाद ऐसा गलती करू जिन, लड़का नदी गाड़ेन दोगला होत हन, भड़ुआ गिरी करत हन ओन्ने नदी गाड़ेन, एकदम दलिद्र होत हन, कुत्ता होत हन, का बताइबे करी ओन्ने ना। सही कहा। लड़का कुकुर होत है, कुकुर। जैसे कुकुरी एक ठे रही, चार ठे कुकुर ओकरे पीछे लगा रही है ना, वही हाल लड़कन के बा। लड़का कुकुर में अंतर नाई बा जानू। लड़का का, लड़कन के काव बाटे, लड़किन के जिंदगी खराब होत है। लड़कन त मजा मार के हट गई है, और जब तक बियाहे के पहले रानी, बाबू, जानू, सोना, करेजा कह के मजा ले लेई है, फिर ऐसे काम निकल जाए, फिर तोहे छोड़ देई है। हाँ, हाँ, अम्मा, सही। जवन लड़का प्यार करत है, उन्हें पहले ई कुल नाई करते हैं, जानू। और जौन लड़का प्यार ना करते ना, उन्हें पहले ई कुल कई लेई हैं। अभी आज के बाद ऐसे गलती करू जिन। कबो न करब अम्मा, ये कसम खाते हैं। हाँ, चला अब दवाई मंगाई दे देते हैं और रोवा गावा जिन, रोवे गावा से कुछ होई ना। और जेठनिया के पता ना चले तोहरे बड़की के। चला ठीक बा अम्मा, तोहरे नाई सास केहू के ना है। हाँ, ऐसन चला। सास सबके दे भगवान। तोहे बिटिया समझ के। ऐसन सास सबके दे है प्रभु। बिटिया समझ के तोहर तोपन डालत है, जान ला महतारी एकदम तोहर बनी है। महतारिया इतना ना तोपन डाली जितना हम डाल देते हैं। जिंदगी भर तोहर एहसान ना भुलाब अम्मा। चल मोबाइल पकड़ चल, और कौनो बात रहे, हम सास नाई महतारी है, पहले बता देती कुल बात, कौनो दुख तकलीफ कुछ भी रहे, बड़की हमसे कुल बताओ तो ताहू। ए मम्मी, हमें ई दिक्कत हो, ई परेशानी हो, हम कुल हल करब, ठीक हो? चला ठीक बा अम्मा। चल, चल घरे में चल। चला तोहे खाना दे दी, खाई ले। चला।